उठ, हाँ। दवाई ले आई है। अरे राम हो, पता ना कौनो दवाई दे दे डॉक्टर, रतिया अब कहरी सोई नहीं पाए। हाय भाई रे, रिपोर्ट निकाल के दे रहे हैं दवाई, दवा निपोर दे हैं हमें। अरे राम हो, चली देखी, रिपोर्ट ले ली, चली इनका दिखाई। डॉक्टर निपोरी का आराम होता ही नहीं आए बे, पैसा ले ले ही झगुआ भरे के, अबे पैसा का आराम ना हो बे। मैं ले आके झोले छाप बा का, एमबीबीएस खाली लिखवाए बे। अरे भगवान, आहा। अरे राम हो, ए भगवान हो, बच जाब कि नहीं? अरे राम हो, हैं? कहाँ चला गए डॉक्टर, आज ना दिखात हैं। यहाँ ते कुल गोरू बछरू वाला पशुहार और दाना चूनी चोकर धरा बा। हैं? अरे, कहाँ चला गया डॉक्टर? ताला बंद बंद करे मेडिकलवा में। हैं? कहाँ चला गए? ऐसे तकलीफ बढ़ी जात। लागत दमऊ उखाड़ दे का हमार। चली हेरी इनका, कहाँ चला गए डॉक्टर? यहाँ तो कुल भाग गए छोड़ छाड़ के। अरे भगवान हो, अरे माई रे, अब लागत जो न बचे भगवान। अरे माई। ए, हिया, हिया। ए, यह डॉक्टरी खोले है, कहाँ से वो चला जाता है? डॉक्टर साहब, तू? तब का? अरे, हम उहाँ गए रहे तोरे का मेडिकलवा पे। हाँ, पगले क्यों बताएस ना तो का? इहाँ का करता गोबरम तू? अरे, गोबरम ना, हुआँ बहुत परेशानी रहे, डिजरी जवन रहे, मूस खाए ले गए। अरे राम। रोज पुलिस वो परेशान कहे रहे। हाँ। ईंट मारे चला आए, यहाँ बाटे दिया, चारू ओर से गोबर बा, यहाँ केहू देखे ना। अरे राम। पुलिस कुछ ज्यादा पुलिस डॉक्टर साहब, पहले बैठा हुआ। बैठा, यार, बैठा, बैठा, हाँ। बैठा, चलो बैठा यार, यार बैठा। अरे हाँ, राम। बैठा। अरे राम हो, डॉक्टर साहब, पेटवा बहुत पिराए ले आके का है? हाँ, हाँ, तकलीफ तो हो गई। हाँ। रिपोर्ट कुल निकलवाए रहा। डॉक्टर साहब, कैसन, का पहने है ये? अरे, गए रहे लंदन। हाँ? लंदन गए रहे, बुलावा रहे। हाँ। हुआँ का कहा था, एक जने का ऑपरेशन करे के रहा। केथा को? नहे के। हाँ। तो उनका ऑपरेशन के सब पूरा बतावत है हुआँ, जितना रहे लंदन वाले, बहुत हमार सम्मान के हैं। हाँ। हाँ। सम्मान में पहने आए हैं? यह माला पहने आए हैं सम्मान में। फूल उल ना रहे हुआँ? अरे तोहका का फूल खराब लागत का ई? नहीं डॉक्टर साहब, बहुत निक लागत बा। हाँ, दर्द बहुत ज्यादा, बर्दाश्त नहीं होत। बर्दाश्त नहीं होत दर्द। चलो, कवन फूल का है इतना जल्दी? देखा तही रोगी आए के नहीं बैठे बाटे। कैसी बतियात है साहब? ए साहब। का? कैसी बतियात है? तवाइफ से बात करत है। तवाइफ से रंडिस बतियात तू? हाँ? रंडिस बतियात है? नहीं। हाँ। मैं का कहा थे? वाइफ कहा थे, मेहरारू बतियात है का अपने? ओका वाइफ कहा वाइफ माने का होत है? मेहरारू हो। अरे राम हो। चुप बेवकूफ, मेहरारू के नाम ले ले हमारे? हाँ? मेहरारू के नाम ले ले, मेहरारू के नाम लेता है? हाँ? मेहरारू के नाम लेता है तू? तू ही तो कहे तवाइफ से बतियात है। तो तवाइफ से बतलात है हम कि वाइफ सनी मेहरारू बतलात, हमारे मेहरारू के नाम का ले लिया? तू जानता हम जाए तो ये नहीं, जब आई तब हमें मार देते। चुप। बताओ का होत, बताओ का? धर फोन। अला ला। देखा हमारी पुटिया, पता न कौन दवाई दे ली, हम अर्जेंट सही हो। देखा तही रिपोर्ट, पहले खड़ा हो। हो, हो। ओ, तोरे पेटे में गोबर करेर होइ गए। पहले एकर सफाइया करे के पड़े, तब आगे रिपोर्ट जब देखब तब का होए। तो कही जाए कह रहा प्लेटलेट कम हो, वहीं का था गोबर करेर होइ गए। अरे बतावा तही, पहले गोबर निकाले दे, तब के जवन है ओका पता चले। अरे राम। उतना पता चले ई। बैठ जाई? बैठ जा, बैठ जा, बैठ जा। वो दिन विदेश गए, मशीन पता ना है वहाँ कहाँ कैसे का होई कि कौनो चोराए ले गए। झोलवा में लेहरा का रहा है? झोलवा में ना ले रहे, वही गाड़ी के डिग्गी में धरे रहे। गाड़ी से चला गया रहा लंदन? नहीं, गाड़ी से होई तब तो कुल मिले ही होत। जल्दी करा, जान बर्दाश्त बस, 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 अब बहुत टाइम ना लागे। अरे राम। हाँ। जल्दी करा डॉक्टर साहब, बर्दाश्त नहीं होता। बस, बस, अब हो ही गया तो। हाँ, डॉक्टर, बस। शांत रह, शांत रह, शांत रह, शांत रह। बहुत तकलीफ में ना? पिरात हउवे? नहीं, पिरात नाहीं, पिरात हाँ, नहीं। अच्छा, खड़ा हो जा। हाँ? खड़ा हो जा आराम से। हाँ, बस, बस, ऐसे। ऐसा लागे तेरे पेटवा हाँ, हम जानत है ना, तोहरे पेटे में गोला बनइले हवे। अरे राम। ये कुर्सी पकड़ ले, ये कुर्सी पकड़ ले। हाँ, जानत है, जब तक गोबर ना निकले, तब तक तोहर पेट ना हल्काए। हम जानत ही। हाँ, हाँ, और ऐसो, ऐसो, हाँ। जब तक गोबर ना निकाले के पड़े। हाँ, हाँ, एक दा, एक छोड़ के और बचाइए, एक दा। हाँ, तो जना जीरा चला जाए। उठ, हाँ। दवाई ले आई है। खड़ा हो, खड़ा हो, निकल गई, निकल गई। निकल गई, निकल गई। बैठ जा, आराम होइ गयो कुछ। ए भाई, बहुत आराम है। हाँ, आराम होइ गयो, जानत रहे हम ना। कुल गोला बांध ले रहा। अब पता लागे तोहरे का भा बाटे अंदर। बहुत आराम मिला डॉक्टर साहब। आराम होइ गया ना? हाँ। भाई, ककिया दिखाओ ला। अरे, दिखाई ले आगे, दिखाई ले आगे। हाँ। रिपोर्टिया देखा हमार। बस, बस, देखत है रिपोर्टिया। अब तो असल में ऐसे में वैसे रहा तबे तो खिंचाए रहा। हाँ, हाँ। अब समझ पाए ना। हाँ। अब जब तक अब गोबरे के सफाइया होइ गई, हाँ, हाँ। अब सफाइया होइ गई, तो आराम होइ गई तुरंत ही। अरे। अब रह गए। ये तो काम गिर साहब। अरे, रिपोर्टिया के ऊ है, जचिए जवन बे। जल्दी दवाई दे देता, जाए घर सोई जाए, 3 दिन सोए होइए बे। हाँ, हाँ, इसमें प्लेट भी बढ़ गया है। हैं? एकर कौनो दवाई नहीं ऐसा है? दवा बा एकर। चक्करवा आवत का हमरे? उही चक्करवा ही आवत बा पलटवा से। पलटवा से? हाँ। अरे राम, का के टाठी बैठा देते हैं। अरे टाठी से ना होए पगलू, प्लेट जवन है रोग होत है। अच्छा। हाँ, खून जवन है करिया होइ जात है। अरे राम रे। जाना? लाल कर देता बात। हाँ, उजरका खून करिया होइ जात है, करिया खून लाल होइ जात है। तबे ढेकरी तो धुआं फेंकत का हमारे मुँह से करिए, करिए। कुछ उल्टिया है, उल्टिया है, नहीं आवत होए। हाँ, हाँ। हाँ, वही बात है। आहा। तो तोरे बस उहे प्लेटिनिया बढ़ जेबे। तो एकर कैसे, कौनो दवाई उवाई बा? कि हम ऐसे ही मरब? अरे नाही, दवाई हम बतावत ही, एक काम की है। हाँ। दवाई बहुत बढ़िया बताई देत ही। हाँ। केहू से बताओ तो जे नहीं, लेकिन डॉक्टर साहब, केहू के न बताओ। बिना ओकरे ठीक आवे ना। हाँ, बतावा। आजकल तो देखत होबा, कुकुर उकुर बहुत टहरत होई। अरे, हमरे घर के बगलिए सराय पचासन टहरत हैं। टहरत है ना? हाँ, कब है? 19 सही होब। अब बहुत घबरा जिन, घबराए वाली बात नाहीं ने। हाँ। आराम से नहीं तू ठीक होइ जाबे, हाँ? हाँ। तो उहे कुकुरिया तू पकड़ लीहे। कुकुर पकड़े के बे? हाँ, कुकुर पकड़ लीहे। हाँ। देखा, आजकल कुकुर जवन यहाँ बियात अहिन। हाँ, हाँ, मामा, सब समय आ गई। आ तीन महीने में ओकर बच्चा पूरा मनसेधू होइ जात है। हाँ, हाँ, बहुत तेज बाढ़त है। समझत है ना? हाँ। तीन महीने में ओकर बच्चा मनसेधू होइ जात है। हाँ। तो ओकर दूधवा अगर तू पीबे, अरे का साहेब? बात समझत? काहे के हमें मारे चाहत है बिना मौत के? दवाई वाली बात है। अच्छा, दवाई वाली बात डॉक्टर है, तू ना है, हम डॉक्टर है। नहीं, सही है, तू ही डॉक्टर है। तो ओकर तू दहिनी छीमी के दूध जिन पिए। काहे को में का दिक्कत बे? ओका, ओमन जब बच्चा ज्यादा पिए रहत है। अच्छा, अच्छा, बाएं छीमी। हाँ, बाएं छीमी वाला दूध तू, जवन पा तू 2 लीटर, 4, 6, 10 लीटर, अरे ओका तू इकट्ठा कर लिए हो, हाँ? कई उठा लागे, मैं पचासन ठे कुतिया चाहे। अरे, वह एक ही कुकुरिया, कम से कम 10-12 छीमी हो तो करे। हाँ, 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 सही काम, छेड़ भुलवा गए, हम कहीं छेड़ी कहा। अगर एक एक लीटर दूध दे, 10-12 लीटर दूध खूब हो जाए भरपूर। फिर चौकत बना हाँ, चौकत बा, दवाइया खाबा, सही हो जाबा, तू ना। हाँ। तो ओकर लै लीहे तू। हाँ। और थोड़ के जवन बा पहाड़ी ऊँटे के लेरी। पहाड़ी ऊँट कहाँ हेरब साहेब? अरे मिले, बहुत मिले जब तोहरे हेरबा लगा तो। हो दे देता है। अब हम ही बताई तोहका। अच्छा। अब बताओ तो भाई, हम ही अब ले जाई तोहका घरे तक पहुँचाई। अच्छा, नहीं बतावा, कतौ व्यवस्था करब। पहाड़ी ऊँटे के लेरी ले लीहे। हाँ। उही मौका मिले दिहे। अच्छा, दुधवा में? दुधवा में। अरे तब सुना, सुना। हाँ। ले लीहे, तब तो मूसर उसर होबे करे। हाँ, बा। बा ना, उही से खूब उही में कूट जाए। दुधवा? दुधवा। दुधवा कूट देबे त जवन है दुधवा ओकरे उठवा के लेड़िया के न्याय गोल होइ जाए। हाँ। जाने? हाँ। वही एक गोली रोज तू खाबा। हाँ। हम कहत है जैसे कुकुरैन के नहीं पेलवन जब लहजा भरे मनसेधू होइ जात ने, हाँ। वैसे फुट के तोहार शरीर तीन ठो होइ जाए। सही में? तब का? अरे, तब जौन चोका चाकत रहा कुछ न होए, कुछ न होए। जा तू। प्लेट लेट हमार। हाँ, प्लेट लेट तोहार उ होइ गया। हाँ, एकर न पीबे ना, हाँ। जान लिहे कि उ खुनवा जवन बताए करिए उज्जर ने, हाँ। तब गड़बड़ होइ जाए और। हाँ, चली। हाँ, बिल्कुल चली, चल। जल्दी दवाई खा हाँ, ले। जा। अरे राम। जा। चल रही। अरे राम हो, जब अरे कुल तकलीफ तुही गोबरा ज्यादा कहे रहा तोहरे पेटवा में। अब रहले भरे गोबरा साफ करके तो आराम होई। जाबे? अच्छा, चला, चला। जा, जा। हाँ, रिपोर्टिया कल ले जा, फिर आया। ठीक है।